ठंडी बहुत तेज लागत है। अरे मोटकी, हम तो ठंडिया भरे मर जाब रे मोटकी। तोहरे सबके केतना ठंडी लागत है, हैं? नहीं तो मरि जइहैं, मरि जाथिन। ये बहिनी, अब तू जवान हयू तो सब नाई न जवान रही। अरे इनके का पूछे के है बहिनी के, जवान ही न सब बुढ़ाई गए बाटे, तो ये कहाँ हमरे सब। अरे भौजी जितना जवान ही ना उतने इनके बहुत आवत है। हैं, जवान ना होतिन तो देखित। कहो। हे दखिनैया भौजी, बहुत बोलत है, हैं, नहीं तो। तू का सुनती है बूढ़ा खड़ी होई के? नाई जाती हो कि चली जाए यहाँ से, हैं? हमरे सब अपने मजाक मस्ती करी कि तू सुनबो ही बुढ़न सब। करती नहीं, हमरे नहीं ठंडी लागत, हमहू घमाए खड़ी हैं, तोरे लोग जैसे घमात ही वैसे हमहू घमावत है। लगत है झिनकू के बप्पा फोन कई दिहिन है। हे बड़की जिज्जी, कनवा लगा ना लगाओ, स्पीकर पे कई के बतवा, स्पीकर पे। Hello, hello, hello. आवाजिए नाई आवत है, हेलो। हेलो। कौन हुआ मुराहा दहिजरा क पुतवा फोन करी सा बोलत नाई है। हेलो, झिनकू के माई। हेलो, कौन हुआ रे दहिजरा क पूते? बोलबे कि नाई तोर मौतिया हो छिन्नी गाड़ा। ये मोटकी भैंसिया गदहिया, हमही होई, हमही झिनकू बप्पा। अच्छा, अच्छा, झिनकू बप्पा, हम कहीं दूसर के हुए बजे ना होत रहा। हम जानी ना, रॉन्ग नंबर वाला रहा है। और कहो हाल चाल झिनकू के बप्पा, ठीक है हो ना? हाँ, हाँ, ठीक है रे मोटकी। और आपन बात सुनाओ, सब नाश्ता वास्ता होई गए सबके? हाँ, हाँ, होई गए झिनकू बप्पा, यहाँ सबके नाश्ता पानी होई गए। ये सब घमाए खड़ा बाटे, ललका है, दखिना है, हमू है, गुठला बहिनी है, अम्मा है। ठंडी लागे लाग मा, यहाँ तो ठंडिये नहीं पड़त है। अरे जाए दियो, यहाँ इतना ठंडी पड़ेला कि का कही, बहुत ठंडी हुअत है, मना कहता कहूँ भाग जाई। कहूँ जाए के जरूरत नाई बा रे मोटकी, हमरे ही लगे चले आओ, टिकट निकारेन है और सुखवा से बात भय बा, बिहान के टिकट हुए, तैयार रहो, कपड़ा उपड़ा धई ले तैयार भैया के, ओकरे बाद में हम सुखवा लगे फोन कर देब, घरे चलिए और लिया तो चलिए, चलिए मुंबई थे। आय, का सुनित है दादा, सपना तो नाई देखित हम। मोटको भैंसिया, सपना नाई देखा तू, फोने में बतियात हो तू। नाही, नाही रे मोटकी, तै सपना नाई देखत है। हम झिनकू के बप्पा होई सही, हम तोसे कही थन, तै तैयार रहो। और सुखवा जाई बिहान भी नहीं है घरे। और तै तैयार रहे, कपड़ा उपड़ा रख के चली आए। ठीक बा, ठीक बाटे झिनकू के बप्पा, लेकिन कितना दिन खातिर? अरे रहे 2-4 महीना, ओकरे बाद साथ में चला जाए। ठीक बा, तब जाई तैयार उयार के रख ली ना झिनकू के बप्पा, फोनवा रखी। ठीक बा, रख रे मोटकी, ठीक बा, रख। काव कहत रहा रे झिनकू के बप्पा रे मोटकी? काव कही, कुछ कहत नहीं बनत है खुशी के मारे। कौन खुशी बड़का जिज्जी? मुंबई बुलावत है, मुंबई बिहान जाए के है, हमें हमार टिकट है। हाँ, सुखे भैया के साथे जाबे, बुलाइन है झिनकू बप्पा। मोटको भैंसियो गदहिया जात हो मुंबई घूमे? नहीं जाए के हो मुंबई, अब हम फोन करके बताई थन उन्हें। बूढ़ा टूढ़ा बुढ़ंचो ढुढ़ंचो, जाब तो जौन करे कोई कह दियो, जाब एक दिन नहीं, 10 दिन जाब, जब हमार जहाँ मन कही जहाँ जाब। तो देत हूँ पैसा, एको रुपया देत हूँ, लगावत हूँ, इहूँ खर्चा करे के बाटे, उहूँ तो जाब हम। जाए दे अम्मा, जाए दे, झगड़ा ना कर। जा भौजी, ते चले जा, हम घरा देखब, जब तक ते ना अइबे तब तक हमहू ना जाब अपने घरे। मोटकी कुल जगह घूमे के पाई जाई दादा। अरे दादा, मोटकी बम्बई जाती घूमे, जा मोटका भैंसी जाओ, गदहिया जाओ घूमी आओ, है नहीं को। जाओ बड़की जीजी घूमी आओ, जब तुम्हें घूमे मिलत बाटे।